बढ़त बढ़त रहा, पतोहिया हमसे बता दियत रहिन, जात रहन, ले आवत रहन। लेकिन बहिनी, 3 महीना से अतना हम परेशान होइ गए हन, अतना परेशान होइ गए कि हमार उठब बैठब भारू होइ गए है। यही से बहिनी, हम अब सोचित है कि मलकाना वलकाना दे देई अपने पतोहियन कहिया, उन्हीं सबका सौंप दी चाबी घर के, वैसे संभारे मलकाना है और हम पाए जाई छुट्टी। ए बहिनी, हम जाई 2 दिन नैहरे घूम आई, बहनौरे 2 दिन घूम आई, फुफुओरे 2 दिन घूम आई। हाँ, पता नहीं का हुए जिंदगी में यहाँ। रहा बहिनी मलकाना के बात, तो दोनों पतोहियन महिया कहियो न कहियो एक जन का तो देहिन कहिया है, चाहे आज दे देई और चाहे 10 रोज बाद दे देई। लेकिन बहिनी, अगर छोटकी का दियब तो बड़की रिसिया जाए और बड़की का दियब तो छोटकी रिसिया जाए। अरे बहिनी, कौनो जुगाड़ लगावे के पड़े। पहले ला दोनों पतोहियन का बलाई, तब वही लागे बताई। बड़की दुलहिन, अरे हे छोटकी दुलहिन, अरे हे बड़की छोटकी दुलहिन, तनिका हियाँ आ बहिनी। का हुआ अम्मा, केथू बलाई है? अरे दुलहिन, हम एकरे ताई बलायन है कि एका तो जनते है कि एनहन बीचे हमार तबियत नाहीं ठीक रहत है। अरे हाँ अम्मा, वो तो जनते हैं कि एनहन बीचे तहार तबियत नाहीं ठीक रहत रहा, लेकिन अब तो आराम है। अरे दुलहिन, बुढ़ापी के शरीर हुए, 4 दिन आराम होइगा तो का आराम नाहीं कहा जात है। जैसे बहिनी 2-4 रोज बीते तैसे फिर तबियत खराब होइ जाए। तो का कहा चाहती हो अम्मा कि ले चला जाए कोनो बड़े अस्पताल में भर्ती वर्ती करवाई दीन जाए तू का? अरे दुलहिन, अब हमार बीत बिताई गए, का ले चलबो हम अस्पताल में भर्ती करवाई पाओ। बस अब ऐसे सुई दवाई हुआ करे और जिंदगी पार होइ जाए यहीं में यहाँ। देखो बड़की छोटकी दुलहिन, अब हमार हिम्मत नाहीं पुरवत है कि घर का मलिकाना हम देखी, तो हमार मन यह कहत है कि तोहरे दोनों जन मा में से केहू कहे एक जन का मलिकाना दे देई, हाँ, घर का देख रेख करो। अरे अम्मा, तुम्हार सोचे वाली कौन बात है? अब जब नाहीं मलिकाना संभार सकती हो तो लाओ चाबी दियो, हम मलिकाना संभारी। घर का बड़ी बड़को हन, हम ही तो मलिकाना संभारबे घर का। ए झिनका जिज्जी है, जौने महीना में तू आए हो, ओकरे दूसरे महीना में हमहू आए गए हैं। हाँ, ढेर छोट बड़ी नाहीं है, जाने कि नाहीं? देखो अम्मा, हम तुसे ई कही थे कि जे पर तुहे विश्वास हुए, जेकर पहिया तहार मन दौड़त हुए कि नहीं के हम मलिकाना देई, तेका तू दियो, केहू कहे से ना दियो। ए, छोट है तो छोट के खान रहा, जाने कि नहीं? ढेर अम्मा तू हमार ना बनो। हाँ, नहीं तो। हाँ, ये बताओ, जब घर का बड़ी बड़कवा हम हैं, तो मलिकाना हमें मिले कि तुहे मिले? तो अम्मा से कहा ना कि हमें दियो, हम तो अम्मा से ये कहन है कि जेकरे ऊपर उन्हें विश्वास हुए और जेका जाने कि घर का खर्चा बर्चा देख ले, घर संभाल ले, तेका मलिकाना दिया है। तो हम घर ना संभाल पाइबे? तोहर कहे मतलब का है? अतन दिन तक तू ना रहियो, तो हम तो घरा देखत रहे, संभारत रहन। देखो अम्मा, चुपाई मार के चाबी छल्ला हमें दिया और आज से कुल घर का मलकाई हम देखब। झिनका जिज्जी, तू काहे अम्मा के पीछे पड़ी है? हाँ, नहीं तो जे पर उन्हें विश्वास है, जेका मन खे तेका दे है अम्मा चाबी। तू सही कही तो छोटकी कि छोट है तो छोट है रहो और हमरे बीच में ढेर तू टिपी टिपी बोला ना। अरे अम्मा, ये तो सबके घर के रीति है कि जे घर के बड़ा बड़का होत ते जिम्मेदारी निभावत है घर का, ते मलिकाना संभारत है। आ दियो हमें अम्मा चाबी, हम घर के देख रेख करब। नहीं अम्मा, जेका तहार मन खे तेका दियो तू चाबी। सब चुपाई मारो, हम बताइत है। हाँ, हाँ अम्मा बताओ। तो तुहा दोनों जन का एक एक दिन का ताई मलिकाना दिहा दीत है, और जे बढ़िया से अपन जिम्मेदारी निभाए, घर संभारे, तेही कहिया मलिकाना मिले, तेही चाबी पाए। अरे अम्मा, एमा कौन बड़ी बात है? चाहे 1 दिन का ताई संभाल दियो घर, चाहे 10 दिन का ताई, हम तो घर संभाले में एक्सपर्ट हइये हन। तू का कहत छोटकी दुलहिन? अरे अम्मा, जौन तू फैसला लेबो, वो एकदम सही लेबो। ओमा हमें का कहे खाए? बड़की दुलहिन, आज तू एक दिन का मलकिन होई गयू है, लो चाबी पकड़ो और आज से एक दिन पूरा तू घर के मलिकाना संभारो, देख रेख किहो बढ़िया। दियो अम्मा, अतना बढ़िया जिम्मेदारी निभाए आपन ना कि एक दिन में तो घर का हम काया पलट दियब। हाँ? हाँ बड़की दुलहिन, है तो हम चाहते हैं कि बढ़िया जिम्मेदारी आपन निभाओ और तोहरे विश्वास है कि तू निभाए लेबो। अरे अम्मा, तू एकदम चिंता ना कियो, जैसे विश्वास हमरे ऊपर बनाए हो ना, वैसे बनाए रहो, तोहार विश्वास हम ना तूरब। हाँ, इतना बढ़िया से जिम्मेदारी निभाए ना कि तू खुश हो जाबो। तो ठीक बाय, आज पूरा दिन तहार मलिकाना है और बिहान छोटकी के रहे। अरे बा, कोनो बात नहीं अम्मा, आज हमार मलिकाना है तो देख लियो। हाँ, बिहान पता नहीं उनके मलिकाना के नौबत आए कि अइबे ना करे। ठीक बा, अब जाओ दोनों जनी अपने अपने काम में लाग जाओ। तो कम से कम एक दिन का ताई तो हमरे हाथ में मलिकाना आवा। हाँ, एक दिन में तो हम बहुत कुछ कर लिया भाई, जौन बूढ़ा आज तक ना कर पाइन हुए। हाँ? हाँ, छोटकी दुलहिन, तू कहिया जौन करे को तौन करो। कोनो बात नहीं बहनी, एक्के दिन का सही, लेकिन कम से कम मलिकाना तो दिहिस बुढ़िया। हाँ, चाबी तो हमरे हाथे में आवा। तो ई कही थे बहनी कि एक दिन का मौका मिला है, पता नहीं जिंदगी में दोबारा मिले कि ना मिले, तो काहे ना यही लागे हाथ साफ कर ले। हाँ, मौका पे चौका मार देई। हाँ बहनी, अब मौका मिला है तो ओकर फायदा तो उठा ही लेक चाहिए। पता नहीं जीवन में दोबारा आवे मौका कि ना आवे। हाँ, नहीं तो आज तो हम भैया लई लेबे फायदा एके। आई तो बहनी अपने मर्दे के लगे, उनके साथ लेके तब फायदा उठाइब। काऊ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। हाँ? हाँ, काऊ करे बुढ़िया बेचारी, पतोहिया शिकारी निकरी गए। ओ हे मालिक, हे कहाँ जात रहे? हो? अरे मलकिन, और कहाँ जाबे? जात है कोहड़ा लौकी तूरे, हाँ, बेचे लइ जाए क आज मंडी में यहाँ। अरे कहो मालिक, जीवन भरी कोहड़ा लौकी बेचबो तू और कुछ ना करबो? का करी, जब हमसे कोहड़ा लौकी बेचवावत हो तो वह तो बेचब। तू चिंता काहे करत हो? जौन 10-20 साल दिल्ली बम्बई जाए ना कमाए पउते हो ना, वो एक्के रोज में कमाई लेबो। अच्छा, कहो मलकिन, खजाना वजाना पाए गए हो का? अरे खजाना नहीं, खजाना के चाबी पाए गए हैं। खजाना के चाबी? कुछ हम समझे नहीं कलुआ के माई। ए भगवती के लूटू छिन्नी गाड़ू, हाँ, तोहरे समझ में यहाँ ना आए कुछ। देखो बूढ़ा हमें मलिकाना दिहा है, तिजोरी चाबी हमरे हाथे में आए गवा है। जो मलिकाना पाए हो तो चलो घर का मलिकाना देखो, हाँ, जिम्मेदारी संभारो। जब तोहरे अतना अकिलिया हुअत तो आज लौकी कोहड़ा ना बेचत होते हो। हम ई कहित है कि एक दिन का ताई मलिकाना पाए हैं, बिहान तो मलिकाना रहे ना, तो आज इतना लूट पावा जाए ना, घर के खजाना को लूट लीन जाए, बिहान ताई छोड़ा ना जाए। अरे हाँ मलकिन, बतिया तो तू एकदम सही कहती है। हाँ तो अब का बतिया सही करत हो, चलो हाली से लूट लीन जाए कुल, जितना बूढ़ा रुपया पैसा गहना गुरिया धरे हुआ सब ले लीन जाए। हाँ, बिहान ताई कुछ बचबे न करे, मन कहे छोटकी जौन में मलिकाना देखी। चलो हाली से 24 घंटा में फायदा उठा लीन जाए, जितना धान गेहूं कुल बेच के पैसा जमा कर लीन जाए अपने बैंक के में यहाँ, हाँ, कुछ ना छोड़ा जाए। हाँ मलकिन, एकदम पते के बात किहू है। तो जब सही बतिया कहित है तो चलो, का कर लखा तो खड़ा होके चलो अपन काम शुरू कर दीन जाए। ठीक बा, तो चलो, चलो मलकिन, चलो हाली से तू फटाफट सामान निखारो और हम ढोए ढोए अपने कोठरी में यहाँ धइ लेई। हाँ हाँ, चलो आओ आओ, आओ जल्दी आओ। ओ कलुआ बप्पा, हाली हाली निखर चलो, अता कुल धया आ जाए तब फिर आवा जाए लेके चला जाए। अब ये बुढ़िया है ना घरा, ये चतुर बाई बुढ़िया। अरे हमरो सबका गहना, अपनो गहना, अपने बुढ़ियो का गहना, कुल इकट्ठे धरे है, कुल जाए थे उठाए के धइ लेबै हम। ले चलबे वही तकिया वहाँ कुल भर देबै और फिर तकिया उठाए के रजाई में डाल देबै। बूढ़ा जानी न पइहे कि कुल गहना कहाँ गए, के लई गए। अरे सब ठीक बा रे मलकिनिया, लेकिन का करे छोटकी गहनवा ले लिहू? चुपाई मतो छिन्नी गाड़ू नहीं के, यह तो तू कुछ जानते नाई है। अरे एक दिन का ताई हम मलकिन बनन है, कुल मलकाना तो हमरे हाथ में ना, हम चाहे जौन करी एक दिन का ताई। जौन पाई तौन लूट लेई, बिहान तो वैसे छोटकी के हाथे मलकाना चला जाए। अच्छा, वो तो सब ठीक है मलकिन, लेकिन बिहान जब छोटकी के हाथों मलकनवा आई और तुसे हिसाब ले लागे तब तू का करबो? जा उछिन्नी गाड़ू, तू जिंदगी भर से गदहा रहो और गदहा ही रहबो, हैं? कुछ समझ नहीं पाते हो। और ये बताओ, मुख्यमंत्री जब बदला जात है तो का पहले मुख्यमंत्री से हिसाब लियत है? बताई, कहूँ पूछत है कि कहाँ खर्च के हो, कहाँ नहीं खर्च के हो, कहाँ लाग, कहाँ नहीं लाग? अरे नाई रे मलकिनिया, हिसाब तो नाई ले पाते। तो ऐसे यहू है, आज हमार मलकाना हम तो चाहे जौन करी, जब बिहान जेकर मलकाना आए ते आपन समझे, मन कहे जैसे करे। अच्छा चलो चलो, हाँ ले चल के ढोए ढोए धरो, हाँ जौन होए तौन बाद में देखा जाए। अरे मोरी मैया रे मैया, ई का हुआ झिनका जीजी? कुल सामानवा कहाँ ढोए के लई जाती है यू? आई गई है भतार काटो, हैं बूढ़ा चमची। पता नहीं कैसे ही भतार काटी जाग गए। हाँ, जो बहरवा से कुंडी बंद कर दिया हो तो ठीक रहा, लेकिन दिमकवा नाई काम की। हाँ, हमार दिमकवा तो लूटे लूटे में लाग रहा। हाँ? का हुआ हो बड़े जने, का करत हो तू सब है? अरे हमरे बियाह वाला हंडवा कहाँ लेके जात हो? हो देखो, हमरे बियाह के बल्टियो लेहा जाती हैं। ओ हे देखो, जितना बूढ़ा कुल रुपया पैसा धरे रहे, ई बड़कवा तू कहाँ ढोए ले जात हो? ए टिड्ढा, हे जुल्फई हो, ए मिर्गा हो, ज्यादा इंक्वायरी ना कियो, बताए दीत है, आज मलिकाना हमार है, तो हमार चले, जाने कि नहीं तहार नहीं। ए जीजी तो मलकई है तो मलकई चलाओ, लेकिन ई सामानवा कहाँ ढोए के लेहा जात हियो? देखो, जब बूढ़ा आज हमें मलिकाना दिहा हइन, एक दिन का मलकिन बनाए हइन, तो हम मन कहे जहाँ सामान ढोए के लेके जाए, चाहे जहाँ धरी। हाँ, तुसे कौन मतलब? हाँ, हाँ, ढेर तू पूछताछ ना करो, और मुँह बाए ना खड़ी रहो, ना तो माछी हली जइहैं मुँह में, और हमें सबका जाए दो, आगे से बगल हुआ। चलो हो, चलो, काहे खड़ा हो? अरे हुए, हाँ, जाए दियो, जब बूढ़ा इन्हें मलिकाना दिहा है, तो मन कहे जौन सब जने करें, हाँ, हम का करी? अच्छा भवा कि चली गई, ऐसा ना हुआ माई से बताई दिया है। अरे तो बताए दे, कहाँ कुछ तो माई से डराई था। खड़ा ना रहो, छिन्नी गाड़ू, हाँ, चलो, ना तो पप्पा पछवा से एक लात मारब, भारा ही परबो। हाँ? कल्लू बप्पा जीव निधरक होई गवा, कुल सामान ढोए के बक्सा में धई दिहन। हाँ, अब 1 घंटा मलिकाना और बचा है, बाकी तो सब बीत गवा। ई कहो कल्लुआ के माई, हाँ, अब जिंदगी भर मलिकाना ना मिले ना तो कोनो टेंशन नाई है, अतना हम सब लूट लीन गए। मैं तो का उछिन्नी गाड़ू, हमें ना दिमाग लगाए हुए ना तो ऐसे गोबर गड़िया से रह जाते हो। जाओ मलकिन, माई का तिजोरी के चाबी दे आओ। अरे जाए तो चबिया तो बूढ़ा दे दिया भाई, पहले ई बताओ कि जौन बनिया कहे अनजवा तिहारो पैसा दिहिन कि नाई दिहिन? हाँ, हाँ, वही है, दई के तो जाते हैं। अरे मलकिनिया, ई बताओ, अनजवा बेच लीन गए तो काव खावा जाए? अरे भगवती के लोटू, हाँ, आधा तो बेचा गया है, आधा तो वही है, ये है, हाँ, वही में हमन के जौन में पार करी है। हमार मलिकाना तो आज खत्म हुई गया, आज छुटकी का है, हाँ, जेके मलिकाना रहे तेके जिम्मेदारी मन के जहाँ से पूर करे। सही कहू मलकिन, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। ए बहिनी, गए रहन बजारी, हुआं से अउते भरे में जान जाओ कि हमार दुर्दशा होई गवा। कहा दुई गिलास गन्ना के जूस पी लिहा रहन, नहीं तो बहिनी हमार होब जाब लाग जात है, नहीं तो मारे प्यास के। अरे हे बूढ़ा, आओ हो बड़की दुलहिन, अपना तिजोरी चाबी, और आज से हमार मलिकाना खत्म, अब जेकर मन कहे तेका दियो मलिकाना। चलो ठीक है बड़की दुलहिन, एक दिन का ताई तू अपन मलिकाना देख लियो, अब ला छोटका कहिया बलाइ के दइ दी, देख लेव अपन मलिकाना। हाँ अम्मा, हम अपन जिम्मेदारी बढ़िया से निभाए हन, अब जेका मन कहे तेका तू मलिकाना दियो। छोटकी दुलहिन, अरे हे छोटकी दुलहिन। का हुआ अम्मा? ए छोटकी दुलहिन, तिजोरी का चाबी और एक दिन का मलकिन तू भइउ आज, आपन मलिकाना चलाओ बढ़िया घर मा। ठीक बा अम्मा, जैसे तू हमें जिम्मेदारी दिहिउ है ना, वैसे इतना बढ़िया से हम निभाई कि तुम्हें कुछ कहे जरूरत ना पड़े। ठीक बा छोटकी दुलहिन, बड़ी जनी तो एक दिन देखाइ दिहिन आपन मलिकाना, अब तुहू देखाइ दियो। ठीक बा अम्मा, जहाँ तक होए ना तहाँ तक हम तुम्हें शिकायत का मौका बिल्कुल न दियब। रहा भतार काटो नहीं का चली है मलिकाना संभारे। का मलिकाना देखिहैं, बड़ी मलिकाना देखे वाली हैं, हैं? जा देखा मलिकाना, घर में कुछ बचा रहे तो देखिहैं काओ। अरे बहिनी, सबेर होइ गवा। सोचा ना बहिनी, 3 बजे उठ जाब, लेकिन 4 बज गवा। कौनो बात नहीं, 1 घंटा तो लेट भए हैं। जाई तनिका रसोइया वसोइया साफ कर दे, चौका उका लगाए दे। फिर आई बहिनी हियाँ बहार ले अंगना दुआर अपन। ये बिजुलिया वाले भगवती के लूटे, बिजुलिया काट देते आधी रात में यहाँ, हाँ, नहीं तो मार के नींद खराब कर दिए थे। लगत है भिनहुका होइ गए, चिरैया च्या च्या करत हैं, लेकिन होए करत होइहैं, हाँ, नहीं तो कौन हमें जीव का आफत आए है, जैसे नींद मार लेबे तो वही लागे उठब। छोटकी उठबे करे है, कुल काम धाम करबे करे, हम का करे चली मरी। ए बहिनी, रसोइया साफ कर लिया ना, हाँ, अब चली हो दुआरो बहार गई हाली से। हाँ, कौन हुआ ई खर खर भिनहुके मचाए दिहिस? ए छोटकी, का हुआ रे, भिनहुके खुर खुर लगाए दियो है? हाँ, नहीं तो। ए जिज्जी, तुहे सोए तो तू सोते नहीं है, के तुहे रोके है? का सोई रे, यही मुड़ा पे खुर खुर लगाए है, नींद आए बताओ, हाँ, जो सोई जाई। ए जिज्जी, तो जाओ कोठरी में सोओ, यहाँ सोए के तुहे कहिस बहिरवा? ए, हम तहार जेठान हुए जानियो, और ढेर तो हमार माई ना बनो, हाँ, जो हुकुम चलावती है, हमार मन कहे तहाँ हम सोई, तोरे कहे से सोइबै? अरे जिज्जी, तो हम झाड़ू पोछा करी त तुहे सोए को तो जाओ सोओ, हाँ, हम तोहार माई का करे बनी खाए। अगर बा तोरे हिंदी समझ में ना आया तो तुहे अंग्रेजी में समझावे पड़े। ए हमार माई, तू का मार मरी जात है टहली के पीछे? बुढ़िया एक दिन का हमें मलिकाना दिहा रही, ओकर आधा ज्यादा खजाना लूट लिहन, और हम तुहे यह सलाह देबै कि जौन बचा खुचा है ना, तुहू लूट लियो। ढेर निक्की ना बनो, जाने कि नहीं, हैं? कि हम 4 बजे उठ जाइत है, घर के कुल टहल कर डालित है, हैं? घर संभारे हैं हम। देखो जिज्जी, तू हमें ढेर सलाह ना दियो, हैं? तुहे जौन करे हो तौन तू करा, और हमें जौन करे हो तौन हम करब। ए, तू हमार कहा ना मनबो तो करो अपने मन के, हैं? ना मुड़े फाड़ दे के रोइबो तो कहो का? ठीक है, कौनो बात नहीं है, मुड़े फाड़ दे के रोए तो रोवे दिहो हमें, और जौन हमें करे के तौन हम अपने हिसाब से कर लेबे, ढेर तू हमें ज्ञान ना बांटो। ई भतार काटी तो चाहता है भाई कि हम बुढ़िया नजर में यहाँ निकोई बन जाए और ये बेकार हो जाए, लेकिन हम ऐसा हुए ना दियब। इथे बहिनी बढ़िया चाय वाय बनाए के बूढ़ा कहिया अदरक वाली देबा, पीहे खुश हो जइहैं। जाई बहिनी गिलासवा ले आई तो वही लाके चाहवा लेके जाई। नानी नहीं तो बढ़िया अदरक वाली स्पेशल चाय पियावे जाती हैं। आ नानी पियाओ बूढ़ा कहिया स्पेशल चाय। नहीं तू चीनी डाए हो ना, ओकर दुई गुना हम नून डाए रही थे। पिए बूढ़ा स्पेशल चाय। पियो डाए के ढाक दिहन, अब हम जाई थे। हाँ पियाओ चाय। ये बहिनी चाय छान लिहन, ले चली बूढ़ा कहिया पियाई, तो वही लागे खाना वाना बनावे बाझी। अरे वाह, बड़ी नीक चाय बनाए रही छोटकी। हौ बुढ़न चौके, अतना नून डाए रहे तब्बो बुढ़िया कहत बा कि बड़ी नीक चाय बनाए रही। अब हम नून डाए के बनाए हुए तो हमरे मुँह बहावतीन। अरे बहिनी, बुढ़िया कम कलाकार नाई है। अरे बहिनी, कुछ समझू कि नाई समझू, लेकिन हम समझित है। तो बहिनी, कुल काम धाम होई गवा है, अब ले चली गोबर उठाए के पाथ डारी। ए उछिन्नी गाड़ू, दाँत चिहारे लखत काव है? जितना गोबरा लेके गए बाय ना, उतना ले आओ, फिर कुल यहीं धई दियो। ले मलकिनिया, ले। निगाड़ू नहीं का जान पता खजाना लेके आए है, जहाँ जहाँ से उठाए है, तहाँ तहाँ फिर धई दियो। से बुढ़िया आवे देखे, हैं, जौन ये मारू उतावली भई कूद कूद के टहल करती हैं। यही कहते हो मलकिन, अब जो घरिया में यहाँ गोबर छिछियावन है ना, तो माई खूब जमका इनका बढ़िया धुलाई करी हैं। बहुत चतुर बनत ही है ना, बूढ़ा के नजर में निकोई बनत ही ना, तब आज उनका पता चले भद्दरा जब उतरी है बूढ़ा। चलो अब हाली से निकल चलो, ना तो बे आए ना तो देख ले। अच्छा, तो ये दोनों जने हमें छोटकी पतोहिया काम बिगाड़े में लाग है। करो जितना कई पाओ, जितना बिगाड़ पाओ, सारा करतूतिया तो तहार सबका जनता है। ओ बड़की दुल्हन, एक दिन का ताई तुहे मलकाना दिहा रहन, तहार मलकाना देखेन। बुढ़न चना ही तो लूट लूट के कुल धइ लिहन, काउ देखियो मलकाना हमार। छोटका एक दिन मलकाना तहार रहा, तू अपन मलकाना देखायो। हाँ अम्मा। ई बताओ अम्मा, एक दिन मलकाना हमार रहा, एक दिन छोटका के रहा, तो कैसे तू जनबो कि ये काव काव किहन, हम काव काव किहन? कैसे अंतर करबो अम्मा? कैसे परीक्षा लियो हमार दोनों जन के, कैसे जान पइबो? हे दुल्हन, तू चिंता ना करो अकय, भगवान हमें देहिया से भले मोट बनाए है, लेकिन अकिलिया बहुत तेज दिहा है, दिमागवा हमार बहुत तेज दौड़त है। हे छोटका हे, जौन घरा में यहाँ सीसीटीवी कैमरा लगवाए हैं, ओकर लैपटॉप लाके हमें दियो तो। मोरी मैया रे मैया, सीसीटीवी कैमरा, तब तो जौन हम घर में किहा हुए सब देखाई परत हुए। हे दुल्हन, हम घरा में सीसीटीवी कैमरा पहले लगवाए दिहा रहन, वही में देख के पता चल जाए कि तू कितना बढ़िया से अपन मलकाना चलाए हुआ हुए, छोटका कितना बढ़िया से जमाइन, के आपन जिम्मेदारी निभाइस है, सब देख लियब हम। अम्मा, हम ई कहित है कि जौन मलिकाना उलकाना दिए के है तो छोटका के दइ दियो। अरे ऐसे कैसे तोहरे कहे हम मान जाब? हम पहले अपने आँखी से देखब, तब वही लागे फैसला करब कि हमरे घर के मलकिन बने लायक के है। भगवती के लूटू, हाली से रोको अपने माई का यहाँ, ना तो जो सीसीटीवी कैमरा में देख लेहैं ना, तो जौन कुल लूट लूट के धरे गए हैं ना, सब निखरवाए लेहैं, कुल जान लेहैं काव किहा है। ए भैया, खड़ा काहे हो? जाओ लैपटॉप लेके आवो। अब हम कौन मेर रोकी? बहुत तो चालाकी लगावत हो ना, अब तुहीं चालाकी लगाओ, हम कुछ नाहीं कह सकित। जाओ भगवती के लूटू, तू कौनो काम के नाहीं हो। ए, तो हमहिन काहे अकेले देखी, आओ सब जने देखो। अरे भगवती के लूटू, उछिन्नी पकड़े तू का, तू एकदम से गोबर गड़ेसा हो का? अरे एक दिन का ताई मलिकाना मिला है, फिर कबो मिले जिंदगी में हम्मे? चलो एक काम करो, जितना कुल लूट पाओ जना, लूट के धइ लीन जाए। ये मलकिन, उ तो ठीक है, आज लूट के धइ लिया, लेकिन जब बिहान छोटकी के मलकानवा लागे, तब का होई? ए उछिन्नी गाड़ू, जेकर मलिकाना ते समझे, हैं? हमार मलिकाना रहा, खतम होगा, बात खतम। अरे वाह बड़का वाह, हमरउ गहना बटोरियो, हमरे बूढ़ो गहना बटोरियो, अब अउर तो अउर, छोटकियो का गहना बटोर के धइ लिहियो। अरे वाह बड़की दुलहिन, तू तो बहुत पक्का खिलाड़ी निखरियो, बहुत बढ़िया जिम्मेदारी निभायो। मोरे माई रे माई, अब देखो अंडा, बटुला, खखरा, बाल्टी कुल ढोए लई गई भतार काटी। ए बहिनी, बहुत बढ़िया स्पेशल चाय बनाए हैं, ले चली अम्मा के दे दे, अब पियाए। जाई बहिनी, गिलसवा पहले ले आई, तब वही लागे चाह लेके जाई। अनी नाही तो बूढ़ा तो स्पेशल चाय बनाए हैं, अब यही में एक मुट्ठी नून भरे दीत है, लियो ले जाओ पियाओ बूढ़ा का यहाँ चाय स्पेशल। ए बहिनी, अब सारा काम धंधा होई गो है, गोबर हो जाई पाथ डारी। अनी नाही तो हमरे माई के नजर मैया निकोई बनती हई, हाँ? काम धंधा देखत ही, घर के संभारत ही। भगवती के लूटू, देखत का है? जाओ जना गोबरा लेके गई ना, कुल उठा के लाओ, ये धई दियो। अरे मोरी माई रे माई, हमारा रिकॉर्ड होई गवा। छोटकी, ए बूढ़ा के बगल लगवा रही घरा मैया, तब्बो हम नाहीं बताओ जानत रही हो। जिज्जी, हमें नाहीं पता रहा कि बूढ़ा घर में सीसीटीवी कैमरा लगवाए हैं। तो एक एक दिन का ताई सबका मलकाना दिहा रहन और सबका मलकाना देख लिहन। हाँ, और हे दुलहिन हे बड़कनो, जौन तू गहना गुरिया कुल बक्सा में लुकवा लुकवा धरी है ना, कल्याण में जाओ, कुल निखार लेके आओ। जहाँ रहा ना, चुपाई मार के वहीं लाए के धई दियो, नहीं तो एका जान जाओ कि यक्ष मारा तू का ना कि जिंदगी भर तू मलकाना चलावे लायक ना रहबो, कबो मलकिन ना बन पइबो। छोटकी पतुआ नीक से जिम्मेदारी निभाइस है, बाकायदा सब काम कीस है, तो आज के बाद ऊ घर के मलकिन बने और तू बनबो घर के नौकरानी। ऑर्डर चलाए हमार छोटकी और काम करबो तू घर के पूरा। हाँ, जौन तू सर सामान चोरायो है और जौन तू बनिया है बेचे है धान गोहूँ राशन, सारा जाओ बनिया है से लेके आओ और ओकर पैसा ओका वापस दे के आओ और चुपाई मार के दोनों जने कल्याण मैया हियाँ से निखर लियो। हाँ नानी, चलो, बहुत मलकिन बनत रहिउ ना, एक दिन में माला माल होत रहिउ, जाओ, धनो गए, धर्मो गए। आपन तो नाक कटैबे किहू, ऊपर से हमरो कटवाइल हुआ है, कहूँ के नाहीं छोड़ू हम मैं।